ओ हवलदार। हाँ साहब। अरे यार, नवा साल निकल गवा, पार्टी वार्टी नाहीं मनावे मिला ढंग से। अरे तब चलो, कुछ जुगाड़ करा जाए, और का बताई। हम तो कहित है चलो यही बतासा नगर चौराहा पे ना। हाँ। लगाई दिलाओ जाला। हाँ। और कुछ कमाई धमाई लिया जाए। तब चलो वहीं लगाई दिया जाए, का करे? हाँ, भकुआ का एकदम इलाका है। हाँ। और तमचियाए तमचियाए 200-400-500 रुपया जौन आवे धइ लियो। तब और का, कुल गन्ना बेचे हुइहैं कुल। हाँ, चलो चौकी पे, हाँ। हाँ। माल काटा जाए। चलो। कि ना? हाँ। सही कहा। यही लगाओ। हाँ, यही लगाओ एक बारी। बढ़िया, ठीक चौराहा। केहू का बक्सेउ ना, का बताए दी। केहू का ना छोड़ब। बैठो साहब, यहाँ कुर्सियो है। अरे तो कुर्सिया दुकान वाले रखे भैया। हाँ। ते दू ठो चाय दे दियो तो साहब का। बैठो ना, पहले एका साइड मा करो। एका? हाँ। और यही रस्ता में खड़ा रहो, यही आगे। केउ निकर ना पावे, का बताए दी। रुक, रुक, ए? रुक, रुक, रुक। तो साला पिया है? साहब, ये तो बहुत पिए है। पी के गाड़ी चलावत हो? तब का करी? हाँ? कहाँ रहत? दक्षिण पुरवा। कहाँ रहत? दक्षिण पुरवा साहब। ये दक्षिण पुरवा कहाँ परत है हवलदार? उधर एक ठकिया। कागज दिखाओ साले, कागज दिखाओ। कागज वागज नहीं है। इंगली छांटत है, इंगली छांटत है। हमरे हथवा में दर्द है, का मारो तो बताई। गाड़ी खड़ा कर साले। मार साले। दारू पी, हाथ हटा। दारू पीबे साले, दारू पी के गाड़ी चलइबे? हाँ? बैठ साले। बैठाओ साले। बैठ साले। बैठ। मुर्गा बन, मुर्गा बन, बन मुर्गा जल्दी। बन साले, बन। मुर्गा। अरे पैंटवा ढील है। अबे टाइट कर दे, मुर्गा बन। बन मुर्गा। मुर्गा बन। बन मुर्गा जल्दी। बन साले, बन। बन मुर्गा। कान पकड़, कान पकड़, कान पकड़। दो चक्कर कुड़ुक कुड़ुक बोल। कानवा पकड़। नाहीं पकड़ पाए साहब। पकड़ सारे मुड़वा डाल के। सारे कि नाहीं बोलबे, अब्बे अंडा देवाई, सार न बोलबो तो। पकड़। रह दो, कैसे निहुरा रह दो सारे। देखो। देखो केउ दूसर आवे, पकड़ो। गाड़ी हो, साइड आओ तो। हवलदार। हाँ साहब। हमरे इलाका में जितना दरुआ है, सबका सारन का नस तूर दियो। अरे निचवा कर दे मुड़वा। देखो केउ आवत है, देखो। हाँ। ए, रुक सारे, सीटी बजावत ही। गाड़ी के पेपर दिखाओ। आज तो हमार पेपर नाहीं रहा। अरे सार, तोहार नाहीं, गड़िया के पेपर। इहो पेपर वो थे साहब। हाँ। पेपर में करना है वो थे। हरामी साले। यक सारे चूतिया हमरे इलाका में। तो, तो लेके आए थे, दीत बाटे। हाँ, तो गड़िया खड़िया के लेके आओ। तब जाबे कैसे, हमार घर बहुत दूर परत है। सर, तू ही होशियार हो। अरे साहब, होशियार न होई तो गाड़ी चलाई थे हम। लाइसेंस निकाल, लाइसेंस निकाल। कितका है? कितका है लाइसेंस? गाड़िया काले लाइसेंसवा कहा थे और कितके तो लाइसेंस? लाइसेंस हम बनवाइबे नाहीं केने भाई साहब। तो भाई अपना हरामी, मार सारा भाई एक तमाचा मुँह तो मरबो भाई। उहे तो साहब हमरे होत ना होई, तो गए ना दवाई लावे हम। बहुत बदतमीज है यार। कौनो जुगाड़ हो साहब तो कही दियो, चाहे का करती 2 घंटा ही खड़ा हाँ, है। है जुगाड़। उतर, उतर तब बता। पैंटा उतार के सारे 20 लाठी मारो। हाँ। अब्बे। नाही लाठी न मरवाई, नहीं तो हमार टूट जाई। का टूट जाई? वही, वही वाला। उन, तैसिया। साहब, मजन से मारे। मजन से नहीं। हमार दवाई चलत है साहब। कितका दवाई चलत है? बुखार के। मार सारे, मारो, मारो, मारो। अरे साहब, वैसे ना मारो, वैसे ना मारो साहब, हम बैठ ना पाइबे कुर्सी पे। ए साहब, हमरे लगे है ना, हाँ। थर्ड डिग्री वाला टार्चर दियो ना। हाँ। हम यहरियन के हाथ ऐठी थे, तू वहरियन का ऐठो। हाँ। तो साहब, हमरे दुइया हाथ, हम कैसे खाबे? गांडी से खायो। साहब, छोड़ दो। साहब, छोड़ दो, हम अपने पप्पा को बुला लाइसेंस, साले लाइसेंस काहे नहीं बनवाई रे? तब साहब नाबालिग है तो कहाँ बन जाए हम? तो सर, गाड़ी काहे चलाओ थे ना नाबालिग है? गाड़ी मचाए के तू नाबालिग हो, सर। तो नाबालिग में बियाह कर दिना हमार पप्पा ना, तब दहेज में मिला है मोटरसाइकिलिया। तो साले दहेज में मिले तो लाइसेंस तो चाहिए कर। तो बुढ़ऊ से पर ना बनवाए तो कहते भाई तहन ना बनी। बुढ़ऊ तार से गांड मरावे साले। साले। लाइसेंस बुढ़ऊ बनवाई है कि तय बनवाई दे? तो हम नाबालिग है तो कैसे बनो? तो सब समझत काहे ना हो यार? ये हाफ माइंड है का बैठो तो बैठ, बैठ, बैठ। बैठ। चूतिया। अरे, ए, मुर्गा बन। साले। बन, जल्दी बन, बन। तय कौन केस में पकड़ा गई इसने? ये का टारो इसी करो। साहब, तब इन्हें का करा जाए? का करे कि मार के अब आन्हर कइ दी थे अब। नहीं साहब, हम न मारे, हमार दवाई चलत बाटे, बता। हट साले नहीं के। ये साहब, हम वो बैठ जाए, बहुत देखो, देखो, कौनो आवत है। अरे, मुर्गा बन नहीं तो बस ये। अरे सिपाही, हम संभाली थे बाहर, देखो। रुक, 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 रुक। सार तेल ले मक्खी में अन्हराई जाबो। अब मोहम्मद मारा बकचोदी ना, लेडीज। मोहम्मद। ए, हे। लेडीज बैठा है, दिखाना है। हाथ लगइबे, उतर, उतर। छोड़, छोड़। बहुत अंग्रेजी। देखा तो साहब। का रे? या दे, या दे। लवा, लवा। चिल्लाओ ना। का करबो तू? जनता ना हमके हुई। आन्हर चोदे है। आन्हर चोदे है। दे दे बब्बा साहब, का करी? का करे, का है यार? लाओ, लाइसेंस दिखाओ। कई साल का है? क्या से लाइसेंस? कई साल का है? लाइसेंस ना है, हमारा लाट धरा है। चलिए, कहे का पहले बताओ। 14। तो गाड़ी कैसे साला चलावत है? चलावे का तो चलाई। अरे तो भाई, 18 के ऊपर गाड़ी चलावत है। वो सब हमरे वैसे ना पढ़ा जात है। देखो, हम लेडीज के मुँहे नाहीं लागा चाहिए, सीधी सी बात है। तो लगबो ना करो। चल साले बैठ। चलो बैठो। बैठ साले। कहाँ बैठी? ए साहब, मारे ना, जनते नहीं तू। तू क्या ए! झापड़ दे दिया बप्पा है। चल, बैठा, खत्म बताइए। अरे साहब, छोड़ दो। चल, चल, रह दो, रह दो। बैठ। बैठ। अरे लेडीज, तू चलो बैठो। अरे। हाँ। बैठो, बैठो, चलो बैठो। अबहीं तहार इज्जत करी थे ना, अब इज्जत ना करब, बैठो, चलो। अरे। ए, यहाँ चलाओ, बाहर ना, यहाँ चलो। मुर्गा बन। साहब, हमें मुर्गा ना बनाओ। मुर्गी बनो। ए साहब, मुँह मत मारे। अरे, सारे तो मुर्गा बन। बनो। बैठ। नाहीं बनब हम। बैठ। तो मैं बन सारे मुर्गा। समझे हो? तो बैठो। अरे सारे मुर्गा बन। बैठब नाहीं हम, ई कुर्सिया देबो तो बैठब, नाहीं, नाहीं बैठब। एक ठो मारा बस, अपने कुर्सिया लेबो। ए, ए, जाने ना हो तो आज नवा नवा ज्वाइनिंग भय है ना? तब तो नाहीं जानत है। का तोहे जानी, तू क्या हुआ? प्रधानिन होई हम यहाँ के। प्रधानिन हो, अपने घर के प्रधानिन हो तो यहाँ नियम कानून तोड़ के चलबो? तब का? ये बहुत कुटुर कुटुर करत ही। लेडीज हुए, कौआ गति चप चप मुहा हुआ करत है, अच्छा साहब। साहब, कब भर्ती ये वो का बोलाई, लई परा सिपहिया के बोलाई? या खूंचा मार बप्पा सारे हाँ, साहब। लई परा के बोलाई? नहीं, लई परक ना बुलाओ, नहीं ज्यादा। बुलाओ, चाहे दई परक। अरे, लई परा, दई परा, झाड़। तोड़ दिया, मुर्गा बन। साहब, लेकिन एक बात या दे। अरे मुर्गा, मुर्गा नहीं बन पाओ तो बन मुर्गा बन। साहब हो, बन। एक बात बताई? बन जल्दी। ये जबनिया बहुत ज्यादा चला था कहीं चीज है। क्या कर? नहीं कहे। अब भाई पकड़ पकड़ बैठा है, तोर लोगन के साले हम सिपाही हुई, हम कुछ भी कही, वो महिला हुआ, तू काहे कहा तो साले? साहब लियो। आपन देखो साले पहले। ए साहब, हम तो कहते यहू कहीं लाओ मुर्गा बनाई थी और ईंटा लाद करो, कुछ ना करो। साले के पाँच 20,000 के काटा। है फोनवा हुआ। अपने बप्पा के लगा लगाओ फोनवा। साहब, हमें देर होता, हमें कुछ करो, हम जाई ऐसे। अरे साले, काव करी रे, काव करी? अरे कुछ करे, कुछ करो। ए साहब, मत चिखनवा बा, खराब हो जाई। जूता निकाल के मारब ना, ए, साथ का बैठा रहो। हेलो, हाँ बप्पा, हमें दो ठो लटचट्टा पकड़ लीन है। साहेब, एका कुछ अंते साले पे पड़ जाता छोट, नहीं तो पे पटक के मारी। और अम्मा कहिया को सारे मुर्गी बनावत है। तब मुर्गी नहीं बनाई तब का बनाई बे? हाँ, आओ तो जल्दी। आवे सर, कब बने बकरा बनाई दी थी। आओ, आओ जल्दी। प्रधान हुआ है और चाहे जे हुआ है, अब आवत है, अब मार के अब जूता तूर देंगे, धई दीत है। और हमरे मौजो प्रधान बड़ा दमदार बाटे, डराई नहीं देख के। दमदार। हाँ। ये ई बहिरा का बोलत है? हम ये बताए थे कि प्रधान दमदार हैं। प्रधानो माल बहुत तर रही भाई, कुछ भी हुए सिपाही। सही कहा। साहब, पता नहीं कहाँ से पाए गए प्रधान हमरे गाँव में। चुप साले, नहीं पता है का रे? सार तो सार का बोल? अरे सारे। चूतिया साले। आवे दियो साले कहीं। भाई सारे काहे भड़कत ही रे? बैठा रे। काहे रे हमरे बाप, अम्मा के माल कहबे त? माल कहाँ कहने सार, हम कहने बड़ी मस्त ही कहने बात है। बैठो लेडीज, तू तो बताई। अरे वो खटिया, चौकिया पे। नीचे, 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 नीचे बैठो। आवो जो प्रधान बैठो तो बताई, बैठो। बहुत बुरा करत हो, जाने रहे हो। चुप रहो, बस। जहाँ बैठा, वैसे बस मरी जाबो। आवे जो, देखी थे कौन का उखाड़ बहुत पिकिर पिकिर बोलत है। प्रधान कब देखे इनके लोग। अरे बहुत प्रधान देखन। मतिया उतार ली है। देखी थे, देखी थे। प्रधान चुप रहो। ई वर्दिया वैसे नहीं मिला। हाँ। हाँ। खरीदी ने साहब। खरीदे न साले, गाड़ी हटावे का। साहेब। ए, रोक, रोक। रोको का, कौन हुआ है? रोक। रोक। ए, आए गए। क्या आई? भांग खाए हवलदार? भांग खाए हैं? हाँ। मैं तोहरे दिखा, का बिलगात है? चूतिया का हवलदार बन जाओ। बदतमीजी से काहे बात करत हो? पहले लाइसेंस दिखाओ। नमस्कार। ये हाथ वाला कैसे नमस्कार? अरे प्रधान हो, अखिया चौदह है। लाड़े से प्रधान हो, प्रधान हो तो इसे का मतलब, पहले लाइसेंस दिखाओ। किसके लाइसेंस? गाड़ी के लाइसेंस। चाबी निकाल। गाड़ी के लाइसेंस, गाड़ी का। चाबी लियो कर। चाबी लिया। लिहा रहो चाबी ना। लाइसेंस लाओ, गाड़ी कब्जा लाओ, बकचोदी ना करो हियाँ। दारू वारू तो नाहीं पियो सुबेरे सुबेरे? अरे तै तो नाहीं पिए। हाँ। ये बताओ, जब तुही मौजा में लाइसेंस हेलमेट लगाए न चलबो, तब तो सभे चली। ये बताओ, लड़कवा के हमरे पकड़ बेइज्जत किहा, तब ऊ लाइसेंस उठाई और हेलमेट उठाई? तो लड़कवा काहे नाबालिग है, गाड़ी चलावत है? नाबालिग है? हाँ। वो नाबालिग है? अबहे परे कहीं से 14 साल का? 19 साल का है वो। तब वो लाइसेंस तब चाही ना। वो दुल्हन के हमरे देखा था। वो तहार दुल्हन हुआ? और क्या, क्या दुल्हन हो, तहार दुल्हन हुआ? ये ई कवन मेर का है मेहररुआ, कौन मेर? मुहा पा ना जाओ बे, हुआ। हाँ? अरे, ई पहिले मेहररुआ के लड़का हुआ। अच्छा, ई? तब ई बड़ा होइ गए। अब ऊ कुल अब एक्सपायर कइ गए, तब ना लाई मेहरारू। ऊ कुल का अच्छा, ई सौतियाला हुआ, तब सारे तरह हरमपन कर। हाँ। हाँ। हाँ, हाँ, सही बताई कहा। साहब, अरे बताइस रहा तो तुम्हें छोड़ दिया रहा। काहे छोड़ दी? काहे छोड़ दी? प्रधान का लड़का हो तो कहूँ प्रधानमंत्री का लड़का हो। मुँह मूत मारवावे दियो। बिल्कुल, कौनो मा कहाई खाए। हे प्रधान, हमें कहत रहे मुर्गी बनाओ। मुर्गी बनाओ? तब? कहीं ना सुनन बाटा, कहीं ना। हाँ, सब बात नाई सोहात है साहब, तोरे लोग के मुँह से। ई मुर्गी मुर्गा जैसे सबका मुर्गा बनाए रहे, तो मुर्गी एनहो बने ना। अरे तो प्रधानिन हो, मुर्गी कैसे बने? अरे यार, प्रधानिन में जैसे एकदम देखे में है, तहार उ लागत ही यार। का लागत? अब का बताई, का लागत? नहीं साहब, कहूँ ना कहूँ जैसे कोयला खान लागत है ना। अच्छा, तो साले चुप रहा। यक झापड़ मारब, बत्तीसों दतवा निकर जाई साले, वोट ना दियो, कोयला खान कहात हो हरामी साले। हाँ, तो कह दिए तो कौन बेइज्जती? हाँ, कैसे कह देबो? तू है बतवा, हम इनसे प्रधानिन से माल डुआल करी। का भे रे चिरौंजिया, तै का? पी के और पकड़ लिए। तब क्या कहा रहा पिए? जनता रोज पीत है हम। छोड़वाओ, ले चलो हियाँ। तो का तो छोड़ेबे करा, मोटर हुए हमारे। का? लड़ाऊ हो तो छोड़वाए देबो। ई बताओ, तोहरे लोग केकरे आदेश से चालान लगाए हो? इसे चौराहे चौराहे चालान लगाइबो? हुआँ जिलवा से आदेश आवा है, ठीक है? कौन आदेश आवा है? ते दिखाओ, दिखाओ आदेश आवा। कैसा आदेश दिखाई? तू के हो देखे वाली? ग्राम सभा प्रधान होई। अरे प्रधान है, लाड़ हो। ए, प्रधान बन के हवलदार प्रधान बन गयो। फाजिल बात ना बोले को। एक काम करो, हाँ। लेडीज के यहाँ जाए दियो, और इन्हें सबका ले चलो, प्रधान उधान। हाँ, चल। लेडीज का जाए दो, है हिम्मत के प्रधान का गड़िया बैठा लेके चला जाओ। प्रधान का तो ऐसे कलरिया पकड़ के लेके चल हम। ए हवलदार। हाँ, लीगल काम। बस, हाथ हटाओ। ए, छोड़, छोड़, प्रधान। हाथ हटाओ। हाथ ना लगाओ। अरे, ए, ए, सिपाही, आराम से। ए, बैठ, बैठ। छोड़ बे यार, रुका। तू निहायत बदतमीज हवलदार देखात हो। ई सब दारू पी के गाड़ी चलावत है। वो दारू लड़ाई भिड़ाई के मर जाए तब क्या जिम्मेदार होई? बात सुनो हवलदार। का सुनो? दारू पी के चलावे, सिपाही चाहे सीधा चलावे। चोट बैधा प्रधान से बतवात हो भाई। हे साहब। ले चलो, बंद लेके चलो। साहब, सीधा। तोहार इज्जत करित है। बस। तो का कह लेबो हम? हाँ। ये बताओ ग्राम सभा हमार। अब्बे वो मार मारत तो है ना, अब्बे यहीं बेइज्जत हो जाबे, का बताए दी। साहब, लबर, लबर, वर्दिया उतर जाई साहब। उतर जाए, चाहे जो मारे बात कहे, वही नाहीं पइबो, सिपाही का है। तोहार नवा नवा ज्वाइनिंग भय है ना, तोहरे बहुत गर्मी है। ले, एक तो वैसा अनलीगल काम किया है, कैसा नाबालिग, लीगल काम किया? नाबालिग से शादी किया हो तू। वो नाबालिग दिखाती तो है। नहीं। तब कितने साल का ही? हम 25 साल का है। 25 साल का ही, हाँ। उठाए लावा पता नहीं कहाँ से, उल्टा सीधा कहीं के पैसा पाए हुए भाई। जवन तुहे काम करे है, जवन काम करो, नाबालिग को बालिग तू शादी कराओ, ठेका लिहा। नहीं तो हमसे नहीं दिया देखो, तू हमरे के बीच में अड़ंगा ना डालेगा, बता हाथ ना लगाए हो यार। बस। हाथ हमें चल रे, निकल, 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 चल। साहब, ऐसे बैठो, बताई, छोड़बो कि नहीं छोड़बो इन्हें कुल का? छोड़ब, यही में नहीं छोड़ब। कौन सर पर छोड़बो? दूर मुर्गा बन सारे। छोड़ब, यही में नहीं छोड़ब। कौन में छोड़बो? इनके चालान काटब, इनके चालान काटब, तहार चालान काटब, तब छोड़ब। सुन लियो, हमार चालान तू नाहीं काट सकत हो, कोनो अनलीगल काम नाहीं किहा हन। हेके चालान नाहीं काट सकत हो। अरे चालान ना, तहार तो गांड काट देबे, का बताई दी थे, नहीं तू हिसाब किताब से बात करो। साहब काट दी का? ना, यही में ना काटो, नहीं दिक्कत हो जाई, जौन काटे के उहे काटो। हाँ। अरे जल्दी काटो, हमें जाए दो ना। ये सारे काट के भेज, हाँ, ये काट के भेजो। हाँ, मैं भेज दूँ, जाए घरे। हाँ, हेके चालान काट दियो। कौन गाड़ी हो रे तोर, कौन गाड़ी हो? वाह, वाह, वाह। ई कहत रहा ना, माल देखा थी। करे सारे? नहीं, हम नहीं करना पड़ता। तब दुल्हन खबर मार तू ना कहिस रहा। हाँ। हम कहे ना यार कि जैसे टर्रा ही, ये कहे ना। अरे तोरे वर्दिया ख्याल करे, फटाफट टर्रा तो हम निकाल ले। ए साहब, तू उठो, प्रधान का बैठे दो कुर्सिया पर। जूता देखा था, जूता निकाल के मारब साले। हरामी। साहब, 25,000 का मारे अरे ना। जब भाग सारे बेवड़ा। 25,000 के काहे काट दो भैया? निकल, निकल, ना निकल। हेलमेट, ना लाइसेंस, ना पेपर, ना कुछ। एक काम कर, हे, गाड़िए दे दे। हाँ, गाड़ी दे दो। हाँ, गाड़िए दे दे। मैं जा, जा, भाग, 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 भाग। ले जा, वो तो सीज कर देंगे ना, नीलामी होगा। 25,000 का चालान कटा था, 25,000 का ओकर बेके ना है, 25,000 का चालान काट दिया। वो चाहे ना हुआ, ओके जिम्मेदार हम। हे तो प्रधान है, इनके लोग कहो, चला, चला, ए बप्पा, चलो। कहो ई, कहो प्रधानी। का? जैसे तू सदिया से करियो रहा, तो देखियो क्यों रहा है का कि वैसे कैली। ए, प्रधानी से ना पक, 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 पक करो, जौन बतवाए खो हमसे बतवाओ, ठीक है? ए प्रधान, जाओ तू घरे। कहाँ घरे चली जाइए, जब गाड़िया बैठी रही तो इन्हों तो रही। गाड़िया बैठी रहे, प्रधानी गाड़ी चलाओ रही है। ये 3 घंटा यहाँ बैठ के तब जाइए। बड़ा सरिया रिखो तू। जा प्रधानी, तू जाओ। हे साहब। जाबो। जाए दो, नहीं, नहीं ले चली। ए, कचहरी। चल। जाए। चलो जा, गाड़ी उठाओ। ये तरह ना हो पाई भाई। का ना हो? यही मेर के जबरदस्ती करबो, तो दूसरे मेर के सिस्टम लिख देबो, तू बर्बाद हो जाबो। तू जवन लिखे खुआ है, जाओ हमरे खिलाफ लिख दियो। खिलाफ ना लिखावे, मरते लाद के लेके जाबे। केका लाद के लेके? वही का। हवलदार, बस जतना तोहार पदा है, उतने रहो और ज्यादा हवा में ना उड़ो। ये वर्दिया यही खातिर पहिरन है, हवा बड़ा सरियारी वर्दिया पहिरे हो। हाँ। हाँ। ई सार है बहुत हरामी। एक काम करो, ए प्रधान। तोहरे सब हवलदार के जानी कितना आए हो, के जानी कितना गए ट्रांसफर होई के। जाओ, जाओ। हाँ। 500 रुपया दियो, निकालो, दियो, सिपाही उन्हें दियो, हवलदार का। तो यस 500 कह दियो कि 500 नहीं, 5000 मुँह मार दिए, भड़ाक दे। अरे तो जरूरत क्यों कह दिया था यार? हाँ। जा चिरौंजी, जा उठो, चलो। भाई कैसे जाएंगे? अभी का बप्पा? मने एका ना छोड़ाइबो? ओका काहे ना छोड़ाइबो? वोटर हुआ अपन। नाहीं तो भाई, 1000 दे पड़ी। 1000 दियो। हेलो, 1000 ला, जा दारू शराब पी ली हो। चलो। 70 रुपया दे दे, उतर गए। अरे, इनका 70 रुपया उतर गए। कितना बेवड़ा है साले। और अब जब चेकिंग लगाओ कोई साहब, हाँ। हमसे फोन कर लियो तो हमरे के नाम से चेकिंग लगायो। काहे तो कहूँ नहीं, एक बात जाने रहे, ठीक नहीं। तोरे घरे हम आवा जावा करब, काहे? हमरे घरे तू का करे आइबो जाबो? नहीं, काम लागी तो वही परी भाई। हमरे घरे आइबो तो हम आइब अब। एक ठो बीड़ी नहीं पाइबो। वो मिले कुछ ना मिले। जाओ। जैसे प्रधान से कुछ बातचीत करे रही तो आइब। तोहरे लोग का औकात देख लिया। हेलो का धरो। चलो निकरो। चाबिया लाओ, हे हवलदार, चाबिया लाओ। चले, भाग जा। प्रधान तनी भर जैसे तुहू क्रीम उरीम लगावा करो ना, नाई सोहात है। हम क्रीम लगाई चाहे कचड़ा लगाई, तो हमरे क्रीम कचड़ा में काहे बाझा हो भाई? नहीं, वो रतिया के जब चेहरवा देखत होइहैं ना, तो वो दूसर में लागत हुई, कि नाहीं हो? हाँ, सही अपने दुल्हन का देखो, यहाँ वर्दी पहिरे और गाँव गाँव ड्यूटी दिया था, हुआँ के जानी कैसे घड़ावत हुए। नाही, हमरे दुल्हन जौन है, काली ही, तोहरे सोहात ही। साले हरामी। चलो हो, दूसरे चौराहा पे लगावा जाए। चलो।